जा जा के कहाँ मिन्नत फरियाद करोगे, लो हमने तुम्हें दिल दिया क्या याद करोगे, क्या याद करोगे, क्या याद करोगे। का रे हे बिट्टी। का माई, कहाँ गए रहे इतना देर से? देखत है, इतना गउँवा में अत्याचार मची बे, अइसन हम नाहीं जाने रहे रे। का बा माई, आग उग लग गई का कहूँ? आग लागत कहत हऊ का, आगे से बढ़ि के बा। नखड़ुआ के बिटिया निकर गई। अच्छा, पास हो गई के थम का? बे, आइए सही भाग गई कौनो के साथे। भाग गए? भाग गई कौनो के साथे, निकर गई। अरे राम, नाक काट लेहेस। ऐसे नदीगाड़ू चाहता रहा, भले नाक काट लेहेस। काहे माई ऐसे कहते? अरे पुराने में हमरे तोहरे जौन आजा रहे ना, उन्हें बांस खींच के नदीगाड़ा मारे रहा। अरे बांस खींच के मारे, ओकर का मतलब, ओकर बिटिया भाग जाए? ओकर बिटिया भाग गई ना, ओके काउ कही, अब हमसे कुछ कही नाहीं जात है। जाए बहिनी, तू आपन काम करा, जात है तनकी हम मिले आई, उ ना जानत होए, उहे से जाई तनी बताए आई। कैसे? तू जाती है गाँव भर में प्रसाद हो गयो, बांटे जाती है का? अरे ससकलवा ना जानत, जाई उसे बताई देई तनके, तई आपन काम कर। जात तो इस बाटे जैसे कहूँ से प्रसाद और सदला दर्शन के लौटिया जाती है, प्रसाद बांटे। भाग के मान ला जाए दा होई के बेचारी जौन ओकरे साथे बा, ओकर महतारी बाप के बारे में सोचे, का मिले तू का बताई सबसे? जे ना जानत ओकर है तो बताओ, जे जानत ओकर जाने दे ना। जातिया हुआँ बतावे फालतू में। अरे, बड़ा बढ़िया काम के, का काहे ना बताई? ऐसन काम करे तो सबके बतावे के चाहे। ऐसन नालायक लड़की रहा सुधर जाए, सबका नाक काट लिए हैं और सबके बताए दे, सबका लड़की सुधर जाए। जात है हम। माई हमार पगलाइ गए बा का? एकरे बताए से लड़की सुधर जइहें? और नासे को के बेचारी के बेइज्जती करावे जाती है। अरे भाग गए, भाग गए, जौन बात दबी है, दबी रहे, तो का बताई, एकदम पागल ही है ई। घासे जात हऊ का ससकेला? नाही जात रहे, गेहूं बनावे तन। गेहूं बनावे जात हऊ? अरे कौनो गउँवा में बात सुनू का? नाही बहिनी, ना सुने है, का बात है? अरे मोरी बहिनी, हाँ नखड़ुआ के बिटिया देखत हऊ भाग गई। जाए द बहिनी, फैलावा जिन, सबके बहिन बिटिया हइन, इज्जत जिन लगे हो के। अरे बहिनी, सबकर बहिन बिटिया हइन त का हमार एके बिटिया बा? तई हमार बिटिया के बाहरे गोड़ निकाल दे जानी, गोड़ निकाल दे, नटाई गोड़ कुल काट के फेंक दे। ऐसन हम हई। हमार बिटिया इतना अच्छी बा, बाहरे उ गोड़ कदम धई ना सकत। और वो भगी, पता न के का ले कहाँ निकल गई। ऐसन बिटिया न चाहे केहू के। जाए दे, फैलावा जिन, सब का कहे, सब उनकर मजा ही ले आओ। काउ हम फैलावत है, वो अपने गन्हाई जाई, हम काउ फैलाई? अरे, एक तोहसे तनकी हमार जीव जीव आता रहा, तोहसे बतियाई ले, हम दूसरे से जात है का? अरे, ओकर ऐसन चाल बा, दुनिया गन्हाई गया, दुनिया, केहू से कहै ले ना आइबे, केहू से न सुनै ले आइबे। ऐसन तो ना लागत रहल बहिनी, हमहू देखे रहे हैं, बहुत सीधी साधी लागत रहे। अरे बहिनी, तू काउ देखबू? हम जानत हई, स्कूले चलई न, कापी कम, और मोबाइल तरे ऊपर से दाब के लेके चलत रही, हुमुच के चलई, मालूम दे करे जोड़ के केहू बटबई नाई किही, तबई नकिया काटे से, ऐसन बिटिया भगवान करे जन्मतई मर जाए। भले गई, भले गई, ओकरे महतारी के रंग ना मिलत रही न, तब तो बड़ी निक रही। हमार बिटिया बड़ी निक बा, बड़ी निक बा, ऐसन हमार कहत हई न, हम तो जन्मतई मान ना होइत ऐसन रहतीन त। हाँ, देखा सब आवत है, बस सब का कहे। कहै दे, का कहे? उनका दुनिया जरि गया, दुनिया जान गया, का हमरे मुँहे के बा का? जाए दा, हमहू सब बहिन बिटिया हैं, इस तरह तोरे सब बहिन बिटिया हैं, आपन आपन बहिन बिटिया सिखाए द, पढ़ाए द, कायदे से रखा, इज्जत से रखा। उनके बहिनी बिटिया के लिए सबकर भागी जात हैं का? चला, आपन काम देखा। हेलो। का हो? का हो, का करत हा? बस ऐसे बैठा रहे, हम ई पूछे चाहत हई। का? रोज त राती में 9 बजे फोन आवत रहा, कैसन आज दोपहरवा आइ गे? अरे आज माई हौ ना, ना, माई गा हौ गाँव में। काहे? अरे हाँ, पता ना के लकड़ू वकड़ू रही ने। हाँ। उनकर बिटिया भाग गए। बिटिया भाग गए? हाँ। अच्छा, अच्छा, चला कौनो बात ना हो, एक दिन तो हम लोग कहानी लिखाई। हाँ, और बतावा? और सब ठीक है, खाना पीना खाया? हाँ, खाना वाना वैसे खाए ले। और बतावा? याद वाद ना आवती है हमार का? का याद करियो, तो 9 बजे वाला टाइम ही हम जानते रहे। हाँ। देखे तो एक आध चक्कर मार दे के चाही दुआरे, कहीं कम से कम दर्शन ही कैली हम। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा का? हाँ। कब मिलबा? जब तू कहा। हम तो कहती है बहिने आ जा, माई हमार गए, आप पूरा गाँव में प्रसाद बांट के तबे आई हैं। बक। बक्का। चला ठीक हो, हम देख लेत हई, एडजस्टमेंट करत हई, 1 घंटा टाइम लागे, हम आई जाब ना। नाही, पगला गया का? मजाक करते, सही से एकदम। तो मजाक तोहार बहुत बेकार लागत है। अरे, हम मजाक करन, मिला जाए कबो, अबे टाइम हेलो, ना। Hello, hello, hello. हाँ। हमरे दादा आवत हैं, रखत है। ठीक बा। नदीगाड़ू, नहीं तो हियाँ लड़किन के प्रेशर रहत कि केहू देख न ले, देख न ले, काट दिन तुरंत है। बतियाउ ना रही, सोचन कुल काम जल्दी जल्दी कइ लेई, बैठ के चलते आराम से बतिया, जोले माई ना आए। जाए दा। का बहिनी, का रोवत हऊ? कुछ पता ना चली? नाही बहिनी, कुछ पता नाही चला। कहाँ भाग गई, केकरे साथे गई? इहे कुल पता रहत, आज केस मुकदमा कइ के हेर लेती न, केकरे साथे बा, कहाँ बा, कुछ न पता बा। जा, जा, रोवा जिन, रोवा जिन। नाक कटाए देलस। जा बहिनी, जब इहाँ उहाँ मोबाइल लेके बतियावत रही होए, फुसर फसर करत रही होए, तोहे त कुछ अनुभव होत रहा कि नाहीं? ना बहिनी, हमका ना मालूम कब बतियावत, ककर मोबाइल, कैसन मोबाइल, हम देखबहु ना करे कबो। का बहिनी, का कहइ? अब आज जे देखे ताके रहे भाई कहइ, तबो नेवल लागे, "अरे फलानी कहिन हमरे बिटिया कैसे, मेहमानी कहिन हमरे बिटिया का कहबू बहिनी, कहे लायक नाई बा। आजकल जुग जमाना में इहे चलत बा, हमरो बिटिया देख के इहे लगत कहीं ना आए। तोहरो बिटिया बहुत निक कहीं आयस, जाए दे, जौन के ए बहिनी, जाना तू आजकल के लड़की लइकन पे भरोसा ना है, कवन लड़की लइका का कह दे कब। काहे ना भरोसा बा बहिनी, काहे ऐसे कहत हऊ? तनी एक ठे हमार लड़की बाटे, तनी मोबाइल उठाई लेत हम जानी, तनी केहू से बतियाई लेत जानी, बाहरे गोड़ निकाल देत हम गोड़ काट लेब। हाँ, तब चारी ओर दौड़त रहले, घरे वो घरे। हाँ। आज रोवत हइन, तब तो छोला समोसा लिया लिया चटावत रही हो, चाटत रही होबू। हे भाई, ऐसे मत कहा, हम कहे कि जुटा पुटा के पैसा कौड़ी लेके जात बा, लिया आवत बा, हम का जानत रहे कहाँ से लेके आवत बा। ये गलतियाँ न जुटाए पुटाए के लेके आवत बा। यहाँ फीस कापी भी ना जुटता ही ना, जुटाए के लेके आवत है। कपड़ा निक निक लियावत रही हो, तोहू झलकारत रही होबू। अपना ना पूछू तब कहाँ पावत है? बहिनी, हम सोची अपने सहेली के मांग मूंग के, सहेली आजकल ये ओकर पहिन लेत बा, ओकर पहिन लेत बा। ये हम सोचत रहे, हम नाहीं जानत रहे कि हमार नकिया कटाई देई। जब इतनी बड़ी मोबाइलिया लेके आई रही, तब ना खोज किहू के देहस मोबाइलिया, कहाँ पाओ? अरे बहिनी, उ कहत रहले मम्मी रे ना परी के, ओ जीपा तोके ना देब। ओही के मोबाइल खरीदे रहे, या हम का जानी कि कवन मोबाइल, और ओ जीपवा जितना के मिले उतना के मोबाइल खरीदे रही अपन। खरीदे रही। तब तो पचासन हजार के मोबाइल लेके टहरत रही, टहरावत रहू। आज ओजीफा तोहर केतना पावत रही, 10-5 हजार ओजीफा पावत रही। हाँ, ओतना बहिनी। का होई वाला बा? वो मोबाइलिया पे लिखा रहा कि 50,000 के बाय। अरे आईफोन रहा है, उ लाखों रुपया के रही होई, हम तो मानत नाहीं है। 50 हम तो कम बतावत है। हम तो सोचत रहे कि उ सेकेंड हैंड खरीदले बा कहीं दुकानी पुराना मोबाइल, बाकी चमकत रहल ओकर मोबाइलिया। तब चमकत रहा, नई मोबाइल पाए रही है। अब बहिनी तू हमार मजा लेवे आल हो, हम जानत ही समझत ही तू हमार मजा लेत हऊ। हम सुनत रहे हैं कि नैहरम तहू एक दाई निकर गई रही है। हे बहिनी देखा कहा कहावा मत, उ कौनो बात आगे रही, स्कूली का लइका रहल, हमरे पढ़त रहे सतमा, तो गए रहे जब पेपर देवे तो दुनिया भर हल्ला कर दे रहे कि हम ओकरे संगे भाग गए, बाकी ओकरे संगे भागे ना आए रहे, पेपर देवे गए रहे। चुप मारा, मुँह देखावे ले ना तू बाटू बात जिन बनमा, ऐसे तोहार एक मौसी युवक बिटिया रही है, उहो निकर गई रही। तू हमार कहाँ तक बात बनाईबू? तोहार राजा पुरखा जवन रहे ना, खुदा उही रहने परोसे चलत रही उनकर। भगवान, तू लोग पूरा कपिया हमार खोल दा। बाकी हमर बिटिया कैसे नाय करे के चाहत रहल, जब पुरनिया जवन कइने तवन कइने खतम होइ गए रहल, अब नई पीढ़ी रहले ओके निक से रहे के चाहत रहल। बाकी पता ना, जवन नदी गाड़ा के संगे गइले ना, अगर मिल जाए तो ओकर गोड़वा हथवा काट दे, बतड़िया फाड़ के निकाल के ना भूसा भर दे पेटवा में। अपने के काटी नाय पाऊ, तू दूसरे के काट लेबू। आपन संभारी नाय पाऊ। हमार लड़की भागल ना बा, उ जबरदस्ती भगा के ले गल बा, जाना हमार लड़की बा नाबालिग बा। नाबालिग बा, आपन संभारे हो तू का अगर मिल जाए ना तो उनके पिछवाड़ा में इतना ना हिलाए देली तो कह दिए हाँ ना हुआ। हाँ, हिलाए देबू, हिलाए लेबू तू। ए बहिन, देखा हमार मूड सही ना बा, वैसे ही हमार करेजा फाटत है, ऊपर से आके तू हमका ई उ सुनावा मत जानू। करेजा और फाट जाए तो। जा तोहार बिटिया निक बात, जा रखे रहा अपने बिटिया के, हम कहाँ कुछ कहा थी तोहरे बिटिया के, जेकरे पे पड़ेला वही समझेला। जब आई तोहरवा कोचिंगिया जाए, तब नाई कहू का जात है यही तरवा के? अरे बहिनी, उ कहत रही है, "मम्मी, हमार फेयर पूरा ना भल बा, हमार सहेली एतवार के अइहैं तो पूरा हो जाई और एक्स्ट्रा क्लास करी।" यही के मारे जात रही। करावा एक्स्ट्रा क्लास, तब तो तोहे करा के गई ने एक्स्ट्रा क्लास। हाँ बहिनी, हमें तो एक्स्ट्रा क्लास। हे बहिनी, देखा, हमके मत बढ़ावा चढ़ावा, जा तू अपन देखा। हमार लड़की अगर हम जान गल होती ना, तो ओकर पटक के गोड़वा काट लेले होइत, बाकी ना जान पाए ना। ऐसन करतब कइके चल जाई, मुँह ना देखावे लायक रहब हम। अरे बहिनी, तोहार मनई खुदई ना निक रहा। देखत हऊ, के के फंसाए रहा है, रात दिन ओकरे पीछे तोहई मारे गरियावे। का करबू, ये नसीबियन तोहरे लिखा बाटे कि नैहरे ये तरी, ससुरे ये तरी, बिटिया ये तरी। बहुत बोललू, बहुत बोललू, एकदम बर्दाश्त से बाहर होता। कब से हमार एकले करेजा फाटत, हमार लड़की चल गेला, गोड़ निकाल देले बा, ऐसे ही हम तकलीफ में बाड़ी। यहाँ आइलो तू बानगी लेवे हमार। अच्छा, चुपई रहू, बोले ले ना हो, बोला जी। तो का करे आओ हो? अब तक हमरे पर गौ, हमरे बिटिया को हम ना बोले, हमरे मौसियाने गौ, हमरे पूरा, पता नहीं कितना परदादा नरनादा तर गौ, ना बोले। अब हमरे मनसेधुओ को ना छोड़बो। अरे, जब जैसन जे बाव कहा था, हाँ, जा, जा, जौन कहते बन कह लिया, जा, हटा, जा, हमरे घर से हटा, हटा। वैसे कहा, ये सब बात कहा था। अरे जा, देख तो हमारो कहा ना, देखा के बा हमरे। हमरे बाप के ना, तोरे घर तो सब सिधवा बा ना। हमरे घरे दूध धोवा सब बा। हाँ, तो धोवा जा, दूध से धोवा, माठा से धोवा, चाट ला, आइसक्रीम बना के जा। हाँ, अब बड़ा नेवल लागत है। हाँ, जा, हमार बिटिया भागल तो हाँ, जा, जा, जा। मुँह करखा लगाई जा। हाँ, करखा लगाई जा। अब बस हम सोचे पूछत रहे तोहार हाल चाल। का कर पूछे आऊ? हाँ। तो ताना मारे लोग पूछे लू हम। ताना ना मारत है, हम पूछत रहे। आज जे जैसन रहा कहत रहे, का करे नेवल लागत है। काहे ना नेवर लगी? चढ़ी चली आऊ हमर चढ़ी चली है। धीरज ना दिवावत हिन, पोल खोलत हिन, एक एक कापी खोलत हिन। कापी ना खोलत है। काहे ना खोलत है? जैसे तोहरे बहिनी के बिटिया के रही, जैसन तोहरे मौसी के बिटिया के रही, जैसन तोहर बिटिया के रही, जैसन तोहर दादा बाबा के रहन, जैसन तोहरे नैहरे ससुरे भरा, वैसे बतावत है। तू गंगा अब हम कुल जान लेत है। अच्छा, चली जन त हम मार खींच के चली। मार का देबू? हाँ, चली मार का, मार के देखा। चुप मार के चली जा, का देत है? कैसन चली जाई? का नेवल लागत? हाँ, नेवल लागत रहा? हाँ, हम कुछ करी, हमार बिटिया कुछ करे, हमार मनसेधू कुछ करे। अरे जा, जा, तेरे मुँह करिखा लगा ले, तेरे मुँह बोलत है। हाँ, बस। तो का कर चली आऊ, हाँ? हाँ, मुँह करिखा लाग बा। करिखा लाग बा, बोलत है। चाटे ही नहीं है, चाटे। लगान है। ए देखा, मैं देखा। ए, ताके ले आए हैं, बोले ले आए हैं। कॉलेज तो हुआ हो हमरे घरे। क्यों कॉलेज हो? जब विपत पड़ी बा, हम विपत लेके अपन परेशान बाटी। विपत लाग बा, तब तो ना विपत देखू, तब तो पहले लियावत हईन, बड़ा निक लागत है, चाट लेई, खा लेई। तो जा, जा, बहिनी रंग रंग के पहिरत हईन। हाँ, जा, जा, अपन देखा तब ना ले जानी। का तो चल जा इज्जत से। हम आए इनका रच के हाल चाल लेबे त जरत हईन, मुँह करिखा लाग बा। हाँ, हाँ। के तोरे मुँह लागे रे? अरे, तोके समझावा तोरे मुँह के लगे रे, तू जो, भाग, हाँ? भाग। हम तो कहे कि दुखे में परी बाटे, बेचारी पछतात बा, जाई तनकी समझाई दे, ओकर दूसर जीव हो जाए। अच्छा, के करे लागे अरे, मुँह? जीव बनावे, ऊपर से हमार पोथी पथरा खोले आईनी है कि हम का कइली, हमार बिटिया का कइली, हमार के का कइलस। आल ही बूढ़ा, हमारे जैसे फटते बा करेजवा, इनकर सुन के त औरो जौन बिटिया गए रहे तकलीफ होत रहा, अब त झौसे के मन करत इनका मुँह ही। आर नहीं हमसे बानगी लेवे। चश्मा लगा के हैंडसम लागतारा, साउथ वाला हीरो से ना कम लागतारा। तोहर के दिल हम त देहबे करेजा, तू त बम लागतारा। तोहर के दिल हम त देहबे करेजा, तू त बम लागतारा। भगवान कसम, इतना लल्लन टाप। कर बिट्टी, का होत? का माई? का करत है? अरे माई, उ ना एक ठी सहेली के उ, अरे, एक ठी सहेली के प्रोजेक्ट रहा, उहे कहत रही, रच्ची देख ला, उहे चेक करत रही माई। अच्छा, अच्छा। हाँ माई, तो और फिर का किही है? कुछ ना माई, उहे चेक करके ओकरे लगे भेज देन, हाँ सही बाटे। अरे माई रे, बच गया ना। का माई, बाँट गया है? बाँट गया है, सबसे पूरा गाँव कह गया है। केका केका बाँटे? ए, जेके जेके जानत है। सबके बाँट दे? हाँ, अगुए रमेश के नाई कहे, जौन उ चुप हन। अरे माई, जाए दे, ना कहे, ना कहे, कहबो ना करे, बड़ा खराब मनई यहाँ है, पूरा जिलवा फैलाए देंगे, जाए दे, अब केहू से ना कहे, ये बहुत गलत बात है, केहू के बहन बिटिया भाग जाए ना, बाँटे के ना चाहिए इसे, माई जानता है, ना कहे चाहिए, गलत बात है। दुनिया ऐसे तनी सुनत ढेर के बनवत है, तोहे का पता, हम ही थोड़ो कहत है। अरे तोही गाँव भर में पूरा नामी बाटू, केहू के बिटिया के रिच्चो सुनाई जाए ना, अंडर है तू बच्चा उड़ाई देत, हम देखे ही बहुत दाई। चुप रहो। चुप है। देखत है या, हम ना पहुँचे, सबकर बात चालू, चारों ओरी चर्चा चालू बा। अरे चालू बा, चालू करे रहा है, सबके बिटिया बेटवा वहाँ सबके चालू करता है, चालू करे, तुमका ना चालू करे के जरूरत बा ना, तू अपने घरे में रहा, हमसे कह दू, मान ला हमसे कह दू, भैया से कह दे तू, भौजी नैहरे गई बा, ओसे फोन पे कह के बतियाए ले हो तू। चुप रहो, चुप रहो, सबसे कह दे, काहे ले के का करे के हे बाटे। अरे माई, ऐसे ना करे के चाही माई। कैसे तैके समझाई कि एकरे साथे कब का होइ जाए, कुछ पता ना रहत है। केकरे साथे का होइ जाए, जे कह दे ने तो ओकर पहले हाथ गोड़ काट ले। हाथ गोड़ का, जेकरे परत उहे जानत है। माई देख, ते बहुत ज्यादा बढ़ बढ़ के बोलते, अब केहू के रमेश फमेश से ना जाके बताओ, जानत है? वो ऐसे इतना काम हम बताई उनके, उन तो जानती पूरा टीवी न्यूज फैलवाई देंगे, तू उस बढ़ के हम हैं। तै का जान, हम जात है तुरंते रमेश के यहाँ जाब अबै। रमेश के यहाँ जाबू? हाँ, जाब अबै। कुछ मिलत है, लड्डू उड्डू मिलत का? तो हमें बताई बतिया। लड्डू का मिलत है? कई लड्डू पाऊ हियाँ, लाओ देखाई। खाबू, लड्डू खात हऊ। नाक काट के भाग गए, अबै काहे में दकवन लाज लाग। अच्छा, तो तू मतलब प्रचार करती है, आईएएस पीसीएस बन गए बा, तू पूरा प्रचार करती है, हमरे गाँव की बिटिया ऐसे करे बा ना? हाँ, हाँ, सही। सही? हाँ, केहू के सही। जाए ना, चला घरे में रहा, ठीक बा? काहे घरे में रही? काहे घरे में रही? काहे बताऊ केहू बात तू? तू बहुत लजात हऊ का? अब लजाब ना, हमारे संगे साथी पढ़त लिखत रही, संगे साथी रही, भाग गए, अब का करे, अब गलती कइन देवा। भाग गए, भाग गए ना, उनका तो हम देखे होइत ना, उनका महतरिया ही वैसे ही रही, भाग गई, निक केहेस, निक केहेस, बहुत अच्छा केहेस, उही लाए रहबै किहिन। अच्छा, ओकर महतरिया जान के भगाई दिस ना, उ तो जेकर बिटिया भागत ही वही जानत है। जेकर बिटिया जानत भागत है, वही पूड़ी पोवत रही, का ना जानत रहिन का? हाँ, जान के भगाई हैं। हाँ, रोज तोहसे ना बाँसे करे बेकार है। रोज छोला समोसा चाटत रही होई। तू का जानत हऊ? छोला समोसा चाट चाट और निक निक झलकावत रही होई, तब का सोचे? हमार बिटियो कदम कमात बा, जानत रही हमार बिटियो कमात बा, भले भाग गए, निकल गए। जात है रमेशवा से कह के आई, देखा करा इसे, जात है। माई तो हमारे से कह जात है, जैसे उनकर बिटिया आईएएस पीसीएस रही है, बहुत बड़ा नाम रोशन कई देवा, पूरा गांव भरे में बांटत यहाँ, अब इनका के समझावे? जाए दा, हम ही काव कही, बांटे दा, जब अपने ऊपर आवत तब पता चलत है। मिस्त्रियो बिहान नहीं आ जाए, पूरा लगाए के पूरा मेंटेनेंस कर दी बिहान टाई बीम, ताकि बान्हे के रहे। हमारा भाई जवन हन ना, कुल खाली आलसी हैं सारेन कि मेहनत कैले ही ना, खाली उन्हें बना बनान चाहत है। अरे हे रमेश, दूसरे के रोटी पे ए राजू रुका, पलत है। ए रमेश, अरे बतिया सुनत है कुछ? अरे मावा, आज कई देब अगर कमवा ना, सबेरवा मिस्त्री यहीं भी ना रुकत रहे। रुकत ना है। हाँ। हाँ, का मत गिरे। आ सुना, अरे नखड़ू के बिटिया भाग गए, सुने रहा कि ना? नहीं हो। ना सुना? बक। बक का? अरे आओ, बैठा, बैठा, बैठा। अरे बाप रे बाप। कब के बात है? अरे टटकवाई सुबेरवाई के बात है। हाँ। हाँ। अरे मोरी माँ। भाग गए भैया, तवन सुनत हई ना। हाँ। रंग रंग मोबाइल, 50-1 लाख के मोबाइल लेके डोलत रही। का ओकर महतरिया ना जानत रही क्या? हे उनकर माई, आजकल के समय में कुछ कहे लायक ना बा। केकर बहिन बिटिया का कही जाए, कब कही जाए, कुछ गारंटी ना बा। अरे भैया, ई काहे कहत हया कि सबके बहिन बिटिया? तई एक हमरे बिटिया बा, अइसन कह दे त गोड़ काट ले, गोड़ बाहरे ना निकाल सकत। देखा, तोहरे बिटिया के नाई कुल बिटिया थोड़ी होई जाई। हाँ। हमहू तो मनाई, भगवान करे तोहरे बिटिया के नाई सबकर होए, ताकि इज्जत आबरू बची रहे। लेकिन का करबू, कुल बहिन बिटिया एक समान ना हन, केकर मूड़ कब घूम के कुछ कांड कई गइन। कांड कई गइन। बिटियन के दाब लगाइबे न करिही, मनमानी रसगुल्ला चाट खियइही त का करिही? एक बात तोहे कही? हाँ, कहा। आज तो हमसे कह दू, दूसरे से जिन कहू, जानत हो ना, गाँव में तो हूँ, गाँव में हम ही है, पूरे गाँव के बदनामी होत है। ई गाँव में बियाह शादी केउ न करे, समझत हो कि ना? चुप मारा भैया, पूरा गाँव जर के पता न कैसे तू ना सुना। तू ही ना सुने, दुनिया मुँहे मुँहा, मुँहे मुँहा, चारों ओर सुनत सुनत हमार देखत हई ना, जौनी ओरी जात है उही ओरी। अरे बहिनी, हाँ, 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 हमहू सुने, हमहू सुने है। हमें तो लागत तोहई चारों ओरी बाट कावत हो। का कहा भैया? हम ई कहत हई ना कि जाए हो दुनिया में जरिए, लेकिन अब जहाँ तक फैला बा, उतना ही रहे, अब जिन फैलावा इलावा। ए, हम जात हई, हम तो चाहत हई ओकर नाक कटी बा और कट जाए। केहू के देखा इज्जत बचाए जात है। बचाए जात अब ई एक मिल ऐसे कह दो ना तो पूरे गांव के बदनामी होए कि ना? अपना से अपने बिटिया के ना बचाई पाइन, तो हमरे बचाए बचे का? अरे तो केकर माई बाप चाहत हन कि हमार बेटवा बेटी ऐसे कांड कइ दे, हमार बदनामी होए? अरे भैया, हम तोहसे न बतियाई पाइब। का बतियेबू, जब हम तोहे बोलत है, तनके समझावत है, तो तोहे बुरा लागत है। बुरा का लागत है? उल्टे ही बोलत है। आज उनकर माई सही रही होती, माई उनकर खुदे निकल गई रही है। उनकर भाई बाप ऐसे खुदे नोर रहे। करे कवन जरूरी बा? माई भाग रहन, बाबू भाग रहन, त ई कुल कवन जरूरी बा? तो उहे माई बाबू का असर परा बाटे है। हे उनकर माई, जा, जा, तू रहे दे। जा तू अपन काम धंधा देखा, हमरो टाइम ना बा, हम अपन काम धंधा करब, तू कुछ अलगइ डिपार्ट देखात हऊ। का अलगइ देखात है भैया, तोहार कपार पिरात का हमार बतिया सुनइ में? कपार उपार दुखात ना बा, लेकिन हमार कहे के मतलब हो, केहू की इज्जत इज्जत होत है। इज्जत हम, और का इज्जत इज्जत होत है, का हम इज्जत कुछ कहत है का? अरे गई बाटे, दुनिया जानत बाटे, हमरे कहे से ओकर और इज्जत बढ़ गई का? अब समाज में एक लड़की अइसन कह के कुल थोड़ो करत हईन। कुल नाय करत हईन, कुल नाय करत हईन, कुल करहु के न चाहे। हाँ। अब उ कई देत बतावत है, ये तो अब खराब लागत है। अरे खराब काहे ना लागे, अब जैसे जानत हो ना, सुने में बड़ा अजीब लागत है। अजीब न सजीब। गउँवा के बदनामी ऐसे होत है ना, जैसे हमसे कह दो कि उसका हो जिन पूरी पोई ना आई नहीं, अब लजात है तो हूँ लजात है, वो लजाबन किन तोहरे लाज लागबा। हमार कुछ लगतिन थोड़ा हम लजात है। हमार कहे के मतलब है गाँव के देश की इज्जत हो। गाँव देश की इज्जत का हो? गाँव देश की इज्जत हो गई है। महतारी लायक रहे तो चाहे दुनिया में राख दे, न लायक रहे चाहे उजाड़ ले। अच्छा जा, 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 हम चली अपन काम धंधा करी, तोसे बतिया वाला है ना बा। जा तू कामे के होता तोहार चल देखत है जे गड़त है वो लभ लभ होई गे। तोरे सब जांगर बटबन किया तो सब आने के पुजावत है। जा, दूसरे के तू बहुत देखत हऊ ना। आपन कपड़ा उपड़ा कुल लई लिए ही, माई के अटैची मर से ना, माई के निक निक जौन साड़ी ओड़ी बा, गहना ओहना कुछ लई ली, तबई ठीक रहे। ना त भाग ओग के कहूँ जाब ना, त कहूँ दूर जाब, उनके लगे पैसे ना रहे, त काउ खाबे फिर। अरे, ई वैसो हमरे होत, वैसो हमरे होत, कौनो गलत नाई करत है। माई हमइन के देत बियाहे शादी में, और केहू थोड़ी देत, उनके 50 बिटिये थोड़ी, हमइन तो अकेले बाटी। हाँ, कुल गहना लई ली। एनहन बेचब तो हम जानती, ई कुल गहना बेच देब ना, 3-4 साल आराम से दुनों मिला बैठ के खाबे, ओकर कमाए के जरूरते न पड़े। कुछ पैसा वैसा ना धरे, पहले का बेगे म धई दी। माई हमार आए न जाए, बस हम निकट जाई तब आवे भगवान। आज हमरे निकरे के पहिले माई ना आवे। एक ठी साड़ी ले जाई, का जनी साड़ी ओड़ी पहिने के परे तो मस्त मस्त जगह जाए घूमब। माई हरदम इम बंद करे रहती, एकदम जीव बिवाई दे हैं, कहूँ ना निकरे दे, ना बैठे दे। अरे, पैसवे त हमका चाहत रहा, इतना देर से सोचे कुछ पैसा मिल जाए। अब बढ़िया, अब कौनो टेंशन न रहे। जबले पैसा रहे पैसा खाब, ओकरे बाद गहना बेच के खाबे, ओकरे बाद मोटे कमाबे करिए, कौन दिक्कत ह। बस माई का पहिले हम निकर जाई। लेकिन माई हमार रोए बहुत हमरे खातिर। ई तो पुरान साड़ी हो, सब जाए त एका का लेके जाई फालतू में। एक साड़ी हो बहुत हो, जाए नया नया खरीदब हुआ कि ई सब पुरान पुरान पहिनब। माई का अटैची बंद होई गई, मोबाइल हमार, फोन के बताए दी जल्दी से आवे। हेलो। हाँ। कहत ही ना? हाँ। पूरा तैयारी होई गई बा, एकदम हम बैग वैग पैक कइले ही। अच्छा। बहुत जल्दी, जितना जल्दी हो सके, बहरे वाले खेते माई भाई तोहार बाना ना? अरे नाही, केहू ना हो। तो घर के पिछवारे आवत है। खेते में आवा, खेते में। चला ठीक हो, ठीक। ठीक बा, जल्दी आवा। ठीक। रखत ही। Bye bye. अब जात ही घरा, लेकिन बहुत मिस करब आपन। जाए दा, मोह माया में परत तहीं रह जाबे। डलिंगिया कब से कहे रहे आवे का, आई ना, फोन लगाई थे। घंटी जात। हेलो। हाँ। अरे जल्दी आउ तू, खेतवा में कहे रहो, खेतवा में खड़ा है। अरे आवत ही, नलिया में फंस गई ही। जल्दी आवा। आवत ही, खड़ा रहा, दुबराई जाता खड़े खड़े का। जल्दी फट से आवा यार, दुबराए वाली बात ना, निकल चले, इनको देख ले। हम तो चाहत ही केहू देख ले, तार तनिया अंदर कई दे। अरे ऐसे बोलबू? आ गई मोटकू नहीं के बतियावत है, ना देख पावता तनी घूम के। और बतावा। और का बताई, ही बताई दी, चल भाग चला तब बताई चला ना। निकल, बैग हमारी होता। नदी गाड़ू तनी संभार के, तुम्हें ये कुल ढोए बिना पटाए ही, लेकिन ना एमन तनी गहना होना बलावा हम ले रहा, पैसा वैसा बा, कहूँ लग भाग जाबा, फिर रोडे भीख मांगब बहुत। अच्छा, इतना हम ऊपर ना विश्वास बा? अरे विश्वास बा, तब भाग के आई, चला। आवा। हुल्लर चाचा हमार लेटरिन करे बैठा हैं, जल्दी चला, निकल चली। भाग चला। आवा फट से। भाग गया, भाग गया। सोचत है अपने बिटिया के बियाह कर देई, एकर मामा रिश्ता बतायन है, देख ले रिश्तवा कैसन बा, कई धई के निपटाई देई, जुग जमाना बड़ा खराब बा। हे बिटिया मनीषा, तई एक लोटा पानी लियावा बिटिया। मनीषा, बोलत नाई बे, कहाँ गए? देखी कहाँ गए? बिटिया हमार घरा में ना, कहाँ गए? फोन लगाई देखी। हेलो। हाँ माई, पालागी। कहाँ है बिट्टी ताई? अरे माई, पहिले आशीर्वाद दे, सदा सुहागिन रहा। बताओ, बताओ, कहाँ है? हम पानी मांगत रहे, घरे में देखत है, ते देखात ही नहीं है। अरे माई, का बताई, तोर बहुत याद आवती है, घरो बहुत याद आवती है, लेकिन का करी, तैसे इतना खड़ूस रहे ना, हमका जान से मार देती अगर हम तैसे कहत कि हम ई लड़का से प्यार करी, त हम भागी आए ही। नहीं। हाँ माई, तब घर में हेर ले, चाहे हम मिलब ना मार। अरे हमरी माई का, त ई कहीं आई रे बप्पा। हे माई, एक बात और हौ। हाँ। माई, तोर गहना वहना सब लइके आई। अरे मोरे बप्पा, अब ना, अब बना रमवा का कोप। हम तो गई रहे दूसरे के मजा लेवे, काव कहीं आई रे। रखा थई माई, मोबाइल बहुत महंगी है, पटके ओटके ना। प्रणाम। हम पटक का अपने मर जाब। काव तै कह बतावत है हमारे। अरे माई हो, अब का करी? अब तो हमार हार्ट फेल हो जाए। ऐसन ना जानत रहे है कि हमारा बिटिया ऐसन कह दे, रमवा के कोप, दैयवा के माया रे, राम हो राम। अब हम दुनिया में कहाँ मुँह देखाइब रे, का करी अब हम? ओय माई। हरे राम हो राम, हम दूसरे के लेत रहे मजा, तवन हमार बिटिया हमार मूड़ी काट ले, सब हम कवन जवाब देब, केहू हमसे बोले कुछ त। हरे राम रे राम। का रे काकी, कैसन हल्ला होत बा? केहू खतम होए का रे? कहाँ हल्ला होत भैया? अरे बड़ा तेज ते देखत रहे, चिल्लात है। हमरे मेहररुआ कहे, "देख काकी बदन कैसन चिल्लात है।" हम कहे, "लागत बा उनकर जवन हो बहिनी के बड़ा तेज तबीयत खराब रहा, नहीं टपक ना गइन का?" अरे भैया, काव तोहसे कही, काव बताई? अरे बताइबू? कुछ ना बताई पाई। अच्छा मनीषवा से मंगाओ एक लोटा पानी पी तनी के त। पिया, हम तो कही कौनो बात होई गई। कहाँ मनीषवा बा जौन तोहा बोलाई पानी दे? का भे? मनीषवा नाई भैया। का भा काकी? कैसन रोवत है? मर गई का मनीषवा? हमरे ले तो मरी गई मनीषवा। अरे का भा बताइबू, बताइबू, का भा बताइबू? कैसन मर गई मनीषवा? सांप उप काट लेस का रे? मनीषवा तो भाग गए। भाग गए? का रे चाची, कैसन सहूर सिखाए रहे रे, भाग गए? का कही बेटवा, हम ना जानत रहे। हमरे संगे इतना धोखा हमार बिटिया कई दे। गोड़ वोड़ काटी ना ओकर? मुड़ी दबा देती, मर गई होतीन। जानत ये कुल हम दाग लगावे वाली विधा आए रहे। जनता ही नहीं आए रहे। तनिके एक्को पैसा तक जानत रही होई तो मुड़ी दबाई देइत हम। हाँ? ना जानत रहे। नखरू के बिटिया भाग रही है, गाँव कलंकित कराई रही। इनहू भाग गई, कलंकित कर दिन। हाँ? बताओ, हमारे सबके कितना नाज रहा, तुम्हें कितना नाज रहा बिटिया, बतावा, ऐसन कांड कर गई हो? अरे। तू पाबंदी ना लगाए पाऊ। अरे का कही? दूसरे के ज्यादा टांग भाग करू, आपन ना देखो। हाँ। हमरे हिसाब से आज ही विदा ऐसन करे से पहले तू आपन ना तो पर ढकत रहू और दूसरे के जाके बड़ी मजा लेत रहू। मजा का लेत रहे? नखरुआ बिटिया जब भाग रही, कितना था हमसे तू आके कहू, मने करत रहे कि ना मने करत रहे तो हैं? हाँ भैया, मने करत रहे, लेकिन आई गए लाइन पे? लाइन पे आई गए, लेकिन हमार बिटियो ऐसन त ना रही, कैसे चली गई? हम एक्को पैसा तक जाने होइत, मौत दाब देती, भीतर ही रह जात, न जाए पावत। तो यह सबके पता रहे, सब न दबाए दे, मर गया अंदर वहीं। कितना जने के पता होते हुए भी कुछ ना कह पाते, जाना तू कि ना ई बात? हाँ, यही विधा कही जात है कि पहले आपन देखा ताका, आपन तोपा ढाका, अपने घरे में का होत बा, अपने घरे में का जुरत बा, उतने तू रहा और दूसरे के जिन ताका झाका जाए के, दूसरे के बुराई जिन करा हो, इसके अपने घरे में खुदे बुराई पनपत होए। समझू कि ना समझू? पनपत त बा, अपना ही पनप गई, अब का कही? आपन देखू ना, दूसरे के जाए के ताना मेहना मारत रहू। ले, होई गे ना मन के। अब जा, मुंह देखावा कहाँ, अब तो मुँहे करिखा तोरे लगिन गए। हम चलत हई। जा भैया। अब नात रिश्तेदार आई त का बताइबू मनीषवा कहाँ गए? बियाह करवा सी रहो। बताई, बियाह का करब? मुड़ी काट के भाग गई मनीषवा। बड़ी मजा लेत रहनी, जब हमार बिटिया घर निकाल देले रहल गोड़ ना, तो जाए के हमसे फुसला फुसला के हमार पोथी पतरा कुल खोल ना उतरी, यहाँ तक हमरे मनसेदू के ना छोड़े रही। अगर मंगरू बो हमका ना बताए होए, तो हम ना जाने होई। चलत ही आ जनहू के हमहू खूब मजे का मजा लेई थे, बताई थे कि कैसे बिटिया भागे नहीं तो कैसे पिराला। जैसे हमार पिरात रहल ना, वैसे इनहू के पिराई तब समझ में आई। हमार पिरात रहा, हमें तकलीफ समझावे के जगह औरो तकलीफ पे तकलीफ देवे जात रहनी। चलत है, इनके आज बताइत है अच्छे से। अरे हमरे रनिया, अपने जतिया बिरदरवा म तई गई होती रनिया, नकिया कटाई लिही, कहाँ गई रनिया? का हो, कैसन रोवत हो? तबीयत भी ठीक बा? तबीयत ठीक बहनी, और बतावा। और का बताई, सुने त बड़ा दुख लगल है, हमर करेजा एकदम फाट गल जानू। अब का कही, सुने के त पड़बे करी। तब पता उता चला? पता नहीं चला? नाही, जे जाए पता दे। अरे त कहत त रहलू कि गोड़वा निकाली घरा में से काट देब, अब नाई गोड़वा काट पाऊ। अरे बहनी, बहुत सबन के कहत है, अपन ना संभार पावत, का कही, आज संभारे होई। अरे सुनत रहे तोहार बिटिया फोनवा ना लेहे बा, यहाँ गोबर फेंके जात रही त मोबाइल में हइसे लुड़ियाए के हइसे गोबर लेके जात रही। हम कहली अब कहब त तू कहबू जैसन तोहार बिटिया बा वैसन तू हमके कहत हऊ। एक मारे हम कबो तोसे देखा कहली ना, काहे से देखा हमार बिटिया घर गोड़ निकाले बा, तबे हम नाई गए तोसे कहे। अब बाकी ऐसन तोहर बिटिया कह दे, तू कह रहो कि अगर निकल जाए तो मुड़िया काट देब, गोड़वा काट देब, बोरिया में भर के नहरी में फेंक देब। का भयल? कैसे निकाल देलस गोड़वा? सही कहत हऊ बहनी। लगा तो तू समोसा वमोसा ना खाए के पावत रहू, लॉलीपॉप ना चाट पावत रहू, तबई तो। सही कहत हऊ। हम तो चाटत रहली, कहत रहलू ना, हम तो चाटत रहली, तबे हमार भाग गइल। अरे तोहार कैसे भाग गइल हो? तू ना चाटे के पावत रहू। बहनी, हम बोले रहे गलती के, तू है आऊ, तू हमार हुड़ा ले। नहीं, देखा, ई मत कहा कि तू हमके बोले गए रहू तो हमहू तोके बोले अइली, ई बात ना है। हम तोहर हालत चाल लेवे अइली है। काहे से कि देखा, कोई के कहल ना जाला, पहिले अपने घर में झाँकल जाला कि हमार बिटिया बहिन कैसे आइन, हमार दूध कैसे ना, फिर दूसरे को जाल जाला भदेली निहारे। पहिले तू अपन देखबे ना करत हऊ, जा तू हमरा ही निहारे। तो हमें दिक्कत ना बा भाई, हमरो भागे बा तो का दिक्कत बा? जाए दे। ए बहिनी, सही बात है, क्योंकि हु कहे ले ना आइबे, सब आपन झाँक ले, आपन देख ले। हमहू गलत के जौन तोहे कहे है, लेकिन हमार बिटिया एक बैग ऐसन कौनो निकार दे। देखा, कौनो का जनाई जाला, आ कौनो के भीतरे भीतर पता नहीं कौन कौन करम कैना आवे नी। ना जकबू ना, जेकर गरीब रहती ना, वही के जनाई जाला। काहे से उन्होंने के भाई फोन ना रही, तो फोन ले लिहे, कहीं ना कहीं अड़े बतिया यहाँ दिखाई जाता है। और जब बड़ घरे के रहत है ना, 15 साल के लड़की रही है, फोन थमाए दिया, वो अंदर अंदर पता नहीं कौन पूड़ी पोवत के देखा था। बड़े घरे वालन का नाई माने, पर्दा के तरे पता नहीं कौन कौन करम कई जात बाटी। और हमने गरीब है, हमने के लड़की जना जात बाटी। नाई बहनी, ऐसो गलत बात नाई बा। पर्दा के तरे तरे जवन तनी से कुछ होत है, तुरंत गन्हात है। ई बात नाई बा, ई तोहरो कहब गलत बा। कहो बहिनी, ई कहत है, हमार तो जन गईल, आज ना बिहान चाहे जहाँ गईल, चार कंठा दूरे गईल बा, अपने जात बिरादर में गईल बा, आ तोहार कैसन दूसरे जात बिरादर में चल गईल हो? हे बहिनी, जियरई मन हउए, जब ओकर मना जहई के रहा, जात बिरादर ओकर सूझत रही, गई, गई, जा छोड़ा। अरे का छोड़ा, हमरे के तो बस बेचारी गईल तो हमार एक ठे जो मुनरी लेके गईल हो, एक वह एक सीट कपड़ा पहिन के हमार बिटिया टूटल चप्पल पहिन के वो घरे से निकल रहल। आ तोहार बिटिया सुने है कि पूरा तोहार गहना, तोहार निक निक साड़ी कुल लेके चली गईल है। का करी बहनी, आज न गई होते तो कैसे तू बिटिया कहत? घरे में कुल चोरियो करत रहले। आ सुने रहे खेउरो बात। का सुने रहे? का कहीं कहे लायक ना बा, सोचत ही कह देही तबई। कह दे बहनी, कह जवन कहे क होई, का तोहार बिटिया पेट से रही है का? सुने रहे 4 महीना का रहा ओके। तबई तो भागल। हमरे के तो भाई तन्नी मेल जोल रहा तब उन्हन गए ना, अब जाके साल भर भयल हमरे भागे, अब सुनत है कि लड़का बच्चा होए वाला बा हमरे बिटिया के। अच्छा, अच्छा। हाँ। चला बहिनी। देखा, हमके ई मत कहो कि हमारे लिए बानगी लेवे, हम ऐसे हाल चाल लेवे यार। चला, ठीक है, वो जवन कहो, भले कहो। देख ला, हमके तो कह दू, आन के आज के बाद कहू मत, कोई का मजा मत लिहू, समझ ला। नाही बहिनी, कौन मजा लेबे? हाँ। आजकल केहू कुछ समझी ना जात। हाँ, हमार गोरू ताकत हन जाए खियाए, परसों 14 दिन हमार बिटिया आवत बा। भले आवत बानी, अब का करबै करबू, अब भाग के गइल त का से अपने जात बिरादर में गइल बा, इज्जत से बा, ओकर घर वाला बड़े छाई छुप के रखले हुआ। हाँ। त विदाई करे कहता न, हमके ले लिया, भेंट करा दा। जात है, तनी काम कइले है। जा, जा, जा। अरे, आजकल जमाना जवन बाना, केहू के मजा लेवे ले आए ना आइबे। केकर बहिन बिटिया कब का कही जाए, केहू कही ना आ सकत केहू। जमाना बहुत खराब चलत है। आज यही हम न केहू कहे होई त काहे केहू मजा लेत हमार।